ई अम्मा, ए अम्मा, का होइगा अम्मा का दैया? तो पता ना केहू हइये ना, ना केसे कहीं पता ना का होइगा। माई, हे अम्मा, अरे राम हो, का होइगा इनका बेचारों का? अबहीं त ये जान लिया, कोई गोबर भरत रही हैं, आई नहीं वल्ली। अरे राम हो माई। का भवा बहिनी अम्मा का? अरे दीदी, अबहीं वही गोबर भरत रही हैं, ये जान लिया, पता ना का होइगा। अबहीं त ये हमरे सथवा 2 बजे बहिनी। हाँ? दादी मर गई? अबहीं त सथवा रही हैं हमरे। अरे राम हो, हमें लागत बा दीदी खतम हो गई। नाही, बहुत गरम बा। ना, अरे ये जान लिया, अबहीं गोबर भरत रही हैं। पेटवा पेटवा फूलत चला आवत बाटे। पता ना का होई। अम्मा? देखो तो पेटवा ओटवा फूल गवा। का भई गे बहिनी, का बहिन त ठीक ठाक रही। ए दीदी, केहू आइए ना, ना का करी। बुढ़ऊ अइहे कहिए, ये जान लिया का भई। अरे राम हो। वन। अरे राम हो, पूरी जिंदगी हमें सताइन। हे देखा, हमारे अम्मा तमकुइया ना खाए पाइन, तमकुइया बांधे हईं। अब बढ़िया भवा, पूरी जिंदगी दीदी हमें सताइन, हे जान लिया, जब तक ये रही ना। अरे बहिनी, जब तक रही, रही, ठीक रही, ऐसा ना कहा। का जानी कहाँ का हमार अब तो ना कोसा मर गई। जानत ही बहिनी, हाँ, ए केहू हइये ना, ना मर्दन के धरे रोवत हइन त का करबू? तू हमहू रोब, ज्यादा त का होए? देखत है। बांस वांस कहि दिया, भैया के बुलाए के काटे। का जानी चला वही भट्टिया में चारों जने फूंक दिया जाए। हुआ बाटे। ए भैया, जा उनका बुला ला भैया का। जा कह दिया दादी खतम होइ गई। जा, जा बुला लाओ। वन। ए भैया, अरे राम। भैया, अम्मा खतम होइ गई। अरे, अरे, ई का होइ गया दादी का? अरे भैया, ये दादी? अबहीं गोबर भरत रही हूँ। हाँ। अरे, धरो हुआ छोड़ के चली आओ। का भवा दादी को? अरे? का जानी भैया, बैठी रही, बैठे बैठे वलरी वलरी रही। अरे दादा। ये जान लिया अभी। एकदम भेजा है भैया। अरे दादी, हमार 500 रुपया लेके चली गई। अरे भैया, पैसा छोड़ाया। तब हम रिचार्ज कराए खातिर धरे रहन पैसा दादी, हम का बताई। वन। अरे दादा, अब कैसे का होए इनके? ए भैया, सुने तो वही पैसा ऐसा ना लागत, वही हुआ कहाँ जमथरा घटवा पे, वही ले जाए बांस वास काट लाओ। अब हमारे तो अपने सबका करे के बा। हाँ, अब वही जनता है परदेस में है, अब इतनी जल्दी आए पर रात भर इनका के रखा है? हम तो कहत रहन वही गौंवा वाली भट्टी में ले चल, उनका फूंक दिया जाता है। का करे हुआ, इनका पैसा हमार लेके चले गए बूढ़ा। आए भैया, गौंवा वाली भट्टी में फूंका हाँ, हुआ बड़ी भट्टी बा, के नाम हर हर महादेव होई गे। हाँ, वही ले चलो। ले चला इनका फूंका। कौन आ रे? कौन आ का फूंका जा? अरे दादी ना हुई। अरे दादी, हमार पैसा पहले दिया तू। कौन फूंका जा? रहू दादी? तू कैसे जिंदा होई गयो दादी? हाँ? हाँ? वो धान छोड़ के चली आए, हमार पैसा लेके चप्पल ले लो। हाँ, हम सपन देखत रहे हैं। हमका कोई फूंका जात रही। कहाँ? कहाँ गई रहू? फूंका जात रहे। कौन सपना? लंदन में आ गए रहे। लंदन में? हाँ। सपना में लंदन में गए रहे? हाँ, तो कोई फूंका जा रहा, हम आ गया। भैया, ई बुढ़िया बड़ी छछंदी बा। हाँ, देखत यहाँ, ये ड्रामा करके बैठी रही है। केतना रोवत है, यही हमरा सब एकदम परेशान है। अरे, तो थोड़ी देर और ना उठी हो, तू हर हर महादेव हो जाता है। वह भट्टी उट्टी में ले जाए तो ना। कहाँ? अम्मा, का? कहाँ गए रहू तू? अरे, हम हुआँ चली गए रहन बहिनेश्वर लोक, हुआँ बहुत बढ़िया रहा। मोला तो कहीं कि एका आइ गए बा अयोध्या से, आ एका तेल में भूज के और सबही खाए लीन जाए। हाँ। जब ई दशा सुना तो हम भागन हुआँ से। देखा बुढ़िया। हाँ, तो बतावा। अरे बहिनी, हम चली गए रहन स्वर्ग में। हाँ। और हुआँ बहुत अच्छा लागत रहा, सब आए खूब नहाइन धोवाइन, बढ़िया बढ़िया खवाइन पियाइन। हाँ। कैसे कहीं देखा चलो वहाँ भूज डारब। हाँ। अब सब ही खाए लिया जाए। हाँ। जब ये भूजक नाम सुनल भैया तो हम भाग जाए। अरे अम्मा, तोका रहा ही रहा। बस थोड़े देर और लेट करे होतू तब गए रहू अब भट्टी में। देखत है भैया इनके का ना। हाँ, फूंक ताप उठती हूँ। का करी? ये नौटंकी ना करा करा, 500 रुपया लेके ड्रामा करबू तो फिर कैसे रहबू? कहीं कौनो दिन चल देबू। हम सोचो 500 रुपया गए हमार, रिचार्ज के पैसा गए हमार। चला अब चलो हुआँ चल के धान पीटो, हम चली थे। चलो पहुँचो। चलो उठा। हाँ, ये जान सबका परेशान ये कह दिहन कि का बतावे जा, इतना छछंदी है। हाँ, ये जान।